हम कैलाश पर्वत एक हाथ से उठाई दे रहे। शंकर जी हमरा आगे काँप गए रहन, वो राम का चीज है? अरे का महू मानते काँप गए रहन, मगर राम के हल्के में जिन लेहा, तू सीता के हरण करे चला है। बता, बता, तू का कहे चाहत है, साफ साफ कहा। हम कहा ई चाहत ही, सीता के हम ना तोहार साथ दे पाए हरण करे में। हमार साथ ना दे पाऊंगा। अच्छा, मामा मारीच हियाँ बैठा है, इनका कहाँ कहाँ हम ना ढूंढे। रह जा। मामा! मामा! अरे मामा! अरे रावण, तू? हाँ, हम। अरे तू हियाँ का का सुचाइला है? बताए होता हमर, हम दूध भेज देत, हम खुदे चलाए, तू हियाँ का चला जंगलवा में? अरे खड़ा होबे, बैठे रहबा? हम महाराज है तो कम से कम हमार जौन है, इतना तो मान सम्मान करा। अरे रावण, अगर बताए होता हम खुदे चलाए, तू हियाँ जंगलवा में का चला आया? पहले तो ई बतावा, तू यहाँ जंगल में का करत बाटा? जंगल में अपन तपस्या करते बैठ। अरे तोका कहाँ कहाँ हम ना ढूंढे। कोनो खास काम? खेती बाड़ी, जंगल, नदी, तालाब सब ढूंढ डारे, कतौ ना मिला। आ ये जंगल में तू न जाने का करत बाटा? अरे तोहार इतना जरूरी कवन काम है, तू हमका जंगल में, खेते बाड़ी, नदी में ढूंढ डाला? अरे जरूरी न हो तो तोका पूछित, तोका याद करित हम? हाँ, जरूरी थोड़े कोनो, तबे हमरे लगे आया तू। बहुत परेशान है, बहुत परेशान। ये समझ बहुत विपत्ति हमरे ऊपर आई बा, बहुत बड़ा संकट आई बाटे। और जौन की हमार संकट तू ही दूर कर सकत मामा, तू ही। अरे यार बताओ रावण, अगर हमरे लाहे रहे भाई, हम दूर करबे करब। अब हमरे पास आई है जंगले में इतना दूर से, तो हमरे लाहे रहे काम भाई, हम तो दूर करबे करब का हिसाब के। हाँ मामा, यही नाते हम आए यही, और कुछ सोच समझ के आए बाटे। मामा, हमार कुछ ऐसन कष्ट बाटे, जवन के हमार पूरा राज्य परेशान बा, पूरा लंका परेशान बा, लंका नरेश परेशान है, परेशान है, रावण परेशान बाटे। इतना तोर पर कवन बड़ी मुसीबत आ गई, तहार लंका परेशान है, रावण परेशान, कवन इतनी बड़ी मुसीबत आपके पास आ गई रावण? हे मामा, तोका नाय पता बाटे, हमरे बहिन सुपंखा के नाक कट गई, हमार लंका तहस नहस हो गई। अरे हम बहुत परेशान हो गए, बहुत परेशान। हमार बहिन दिनों रात रोवत बाटे। बतावा काम रावण, अगर हमरे लाए रहे न काम, वो काम तान मिनटों भरे में खत्म कर दे। तू काम बताओ बस। एक स्त्री के हरण करे के बाटे, एक स्त्री के उठावे के बाटे, अपहरण करे के बाटे। अरे तेमे कवन छोट बात है यार, उठाई लावा ना, एमे हमार कौन जरूरत है तोका? अरे मामा, तोहरे अलावा हमार सहायता केहू ना कर सकत, केहू में हिम्मत ना है ना, लेकिन तोहरे में बाटे, यही नाते हम तोहरे लगे आए बाटी। सुना पहले, वह स्त्री के नाम है सीता। सीता? अरे हाँ, हाँ, राम के पत्नी सीता। हमका बदला लेके बाटे, अपने बहिन के बदला लेके बाटे। मामा, तोका हमार सहायता करे पड़े। अरे रावण, तू सीता कहा था हरण करे के रे बहिन? एका जिन कर, अपने दिमाग ख्याल से निकाल दे रावण, ना बहुत पछतावा। राम के पास बहुत शक्ति है भैया, माफ एका जिन करा, एका हम काम ना कर। शक्ति है? एका काम हम ना राम के पास शक्ति है? तो शक्ति हम क्या यही? रावण। अरे तीनों लोक बलशाली बाटी हम रावण। अरे हमरे आगे राम कुछ न होई। अरे ये अपन गलतफहमी दूर कर दे। राम का इतना शक्ति है ना, तो ओकर चुटकियों में हराई दी। अब एक तीर मार रहे हैं, जाके सात नदी पार गिरा रहा, याद है कि नहीं? मामा, हमका ओकर उत्साह पर जिन करा, का जान ला, हमार कट्टर दुश्मन राम है, राम। एका जान ला, मामा, अरे वो तो हमार बहुत पक्का दुश्मन है, ओका तो हम पाई जाई कच्चे खा लेई। लेकिन मामा, तोहरे मुँह से बड़ाई हमका अच्छा नाहीं लागत बाटे। जान ले मामा। अरे हम बड़ाई नाहीं करत ही रावण, हम सच्चाई बतावत ही। तोरे इतना शक्ति ना जितना राम का है। हाँ, मामा, तोका हमरे शक्ति के ऊपर जौन है, तनको विश्वास नहीं ना। अरे तुच्छ राम के ऊपर तोका विश्वास बा? अरे हमें का नाहीं कहते रावण, आप अरे तोका पता नहीं ना। अरे हम कैलाश पर्वत एक हाथ से उठाई दे रहे हैं। शंकर जी हमरे आगे काँप गए रहन। वो राम का चीज है? अरे का महू मानते काँप गए रहन, मगर राम के हल्के में जिन लेहा। तू सीता के हरण करे चला है। बता, बता। तू का कहे चाहत है, साफ साफ कहा। हम कहा ई चाहत ही, सीता के हम ना तोहार साथ दे पाउब हरण करे में। हमार साथ ना दे पउबा? नहीं। मामा, सोच समझ के बोला, कैसे बात करते बाटा। लंका नरेश, लंकापति रावण से बात करते हैं। अरे हम जानता ही रावण के बात कर, जेकरे पास बहुत घमंड है, बहुत अहंकार है, जो सात तीर पार है, रावण जाए नदी पार गिरे न, कुल हमरे याद आए। जबान संभाल के। ज्यादा चिल्ला जिन, बहुत हमरे क्रोध आवत है, ठीक है? मामा, एक बात सुन ला, अगर तू हमार सहायता न करबा, तो तू हमरे हाथे मारा जाबा। एका जान ला, या चाहे राम के हाथे मारा जा, चाहे हमरे हाथे मारा जा। एका जान ला, अगर हमरे हाथे मारा जाबा, तो तू हमार मामा या, कौनो बात नाहीं ना। अगर हमार सहायता न करबा, तो हम सही सही तोका मार डालब। ई तो सरवा हमका मुसीबत में डाल दे सब। ई तो सरवा हमरे एकदम पीछे पड़ गया बा। अगर एकर ना साथ सहायता देई, तो हमका मार डाले। एसे बढ़िया हम एक राक्षस हाथे मरे, बढ़िया हम भगवान के हाथे मरब, राम के हाथे। अरे मामा, का सोचत बाटा? तू हमार सहायता करबा ना करबा? एका बतावा। अरे रावण, जब तू इतना कहता, भाईने होने के नाते हम तार सहायता करब, तार सहायता हम फुल करब। ठीक है मामा मारिस, तो यहीं लागे चला हमरे साथे, हमरे साथे चला, यहीं लागे उठावे के बाटे। आ यही चित्रकूट में, यहीं बगलन चित्रकूट में राम, लक्ष्मण और उनकर पत्नी सीता वहीं बाटिन। मामा, लेकिन एक बात का ध्यान देहा। का बात है? राम लक्ष्मण बहुत चालाक हैं, बहुत चालाकी और सावधानी से काम करे के बाटे। हाँ, ये तो है भाई। मामा, तू भेष बदले में तू बहुत नंबर एक है, तोसे बड़ा मायावी केहू ना ना। एकदम नंबर एक। ऐसन करा, तू सोने के हिरन बन जाया। हम? सोने के हिरन। ठीक है। यहाँ नाहीं, वहाँ पहुँचे पे जब सोने के हिरन बन जाबा, सीता जी तोका देखिहैं, अब मोहित हो जइहीं, ठीक है? तब तू पूरा जंगल जंगल ऐसे, हाँ, भाग्या। राम लक्ष्मण तोरे पीछे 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 भागिहैं। तो जा तब हम पकड़ ले, हाँ। वही मौका पाए के हम सीता जी के तुरंत अपहरण कर लेबे। एकदम नंबर एक। ठीक है? हाँ, ठीक है। लेकिन मामा, सावधान से काम करूंगा।